अरे तुहूँ गरम होइ जाओ, हैया पकड़े दूधे मा। पता नहीं कहाँ चले गए हैं, अभी तक नजर नहीं आए, कहूँ गाँव डग्गा मारत हैं। हाँ, कि चले अउते, कब तक बैठी दुआरा रखाई राम। कहो बच्चा झिनकन, कहूँ अपने दादा के देखे हो भैया? हम तो हूँ देखबे नहीं किए ना। अब वही लंग से आना, गाँव हमका कहूँ नहीं दिखाने। अगर हमका गाँव दिखाने होते तो बताइत ना। तो का करे आया है आज हमरे यहाँ बच्चा? हाँ? बड़की अम्मा, एक बात बताई, तोरे लगे हम ऐसे आए ना कि डॉक्टर कहिन, हमरे अम्मा का पेट पिरात रहा, तो डॉक्टर कहिन उनसे खिचड़ी खाओ और दही खाओ, बे ठिकाए जइहो। अच्छा, दही आने आया है। तोरे लगे आए ना एके खातिर कि बड़की अम्मा दही दे दियो, हमरे अम्मा के पेटवा ठिकाए जाए। अरे, तो तोहार महतारी अज गज खात ही, पेट तो खराबे होई, तो ये दहीवा से पेटवा ठीक होइ जाई? अभी ना कहा बड़की अम्मा कि अज गज खाती, कहो अज गज खाती हमार अम्मा, जौन तू खाना खाती, आए हमार अम्मो खाती। नहीं, नहीं, हम दही देब, लेकिन कब मथित है? 10 बजे कि 11 बजे कि 12 बजे? कोनो टाइम नहीं है, जब फुर्सत पइबे तब हम मथब। और तोहरे ताके तो भैया दही मथब ना, लोटा अपन धई जाओ। हम बड़ी उम्मीद कइके आए ना बड़की अम्मा तोरे यहाँ कि दही देवा तो हमरे अम्मा के पेट ठिकाई जाई, हमरो तई भर दही खाए के मन ना, हमहू तई भर खा लेबे। और दही खिचड़ी कतरा नीक लागत है, तू तो जनते हो। तू से तनी बरी पूछा कि दादा तोहार कहाँ है, तो हम तू बता ही नहीं पायो। बड़की अम्मा सही कही, तुम दादा कहूँ नहीं देखा है, पता नहीं कहाँ गया। तू बड़की अम्मा दादा कहूँ चले जाते थे तो छटपटाए लागत हो, दादा मुहात बहुत हो तू। हमेशा अपने आँखी के सामने रखा चाहती हो, अगर आँखी के सामने रखा तो काहे जाए देती हो? हाँ, कह दियो कहूँ ना जाए, खाली तोरे हिट ना करे बढ़िया। और का, तू से बढ़िया बोला बतुआवा करे, तोरे लगे बैठे रहा करे। तो एक काम करो झिनकन, जाओ उनका गाँव पहले हेर लाओ, फिर आओ, मथि देबे, दही लिहे जाए। पता नहीं कहाँ गए, हम उनका हेरे जाई। का कहा था? तू दही दे दियो, हम घरे जाई, दे आई अपने, ओकरे बाद में तब अइबे। लइके तब्बे जाब। तो कही तो हो कि दहीवा दे दियो, बस हम लेके चले जाई घरे, दे आई, ओकरे बाद में जाए हेर ले। तई बार कहा जाओ अपने दादा के हेर लाओ, हका नाई करे। दही लिए खत्ती आई गया। हैया कटऊ नहीं कर, तो मरी कटऊ जाके देबे गाँव में, देख लियो है कि नहीं है। तो हम जाबे ना गाँव में, कोई का हेरे ना जाबे, कोनो ठेका नहीं लिखायन कि हम जाई के जाई, पूरे गाँव में उनका हेरी जाए, पता नहीं कहाँ गायब हो गया। तो कहा थो ना जाबो, तो ठंगा लियो दही। तू दही ले आयो। अतरा कोनो दिक्कत होन करे तो दादा का बढ़िया बांध दियो रसरी में, रसरी में बांध के रखा करो, काहे वो गाँव जाए। दही ना दे पाइबे, जाओ, जा मन हो तहाँ ले लियो। ये आया है दही मांगे। एको गाय पाले ना हो, कहाँ नहीं पाली लियो? का कहा तू? ए बड़की अम्मा, देखो, इमर ना करो। ओके कोयर भूसा करे के परी, घास लावे के परी, चरी बोवे के परी, मेहनत करे के परी, तब दूध दे। अभी तू ना कह पाई, ना तोहार महतारी कह पाई है, ना तोहार बाप चैतराम कह पाई है। तू हमरे से कोनो चीज लइहो तो हमहू ना मना करबे, अपने अम्मा से कह देबे, "बड़की अम्मा हमका कुछ मांगत हैं, तैसे दे देते हैं, दे दो इनका।" ए बच्चा हमार, तू चला जाओ अठइन से, हमार खोपड़ी ना खाओ भैया। हम गाय गोरू पाले हन अपने खत्तिर, दही दूध होत है हमरे खत्तिर, ई गाँव बाटे खत्तिर नहीं होत है। देखो बड़की अम्मा, नीक नीक अभी कही तो दे दो, ज्यादा बोलो ना। हमका लागत है दादा आवत है, वो आवाज आवत ही है, दादा आवत है कहूँ। हमका लागत है गैवा गहकी फिर से आवत है, तू अठइन से डोल जाओ। गैवा बेच देबो? काहे गैवा बेच देबो? अब तू उहे ठाड़ हमका ताकव ना, हमहू जाइत है अंदर, ठीक है? और देखो हमार हाथ ना लगायो। अच्छा, गाँव के मनई दही दूध मांगे आवत है, ओके चले मारे गैवो बेच देबो। हम तो चाहते हैं बिकाई जाए, हम दही ना खाए पाई तो पूरा गाँव ना खाए पावे, हम दूध ना खाई तो पूरा गाँव ना खाए पावे, हम तो ये चाहते हैं बेच डारो, बेच डारो, हमसे का मतलब, बेच डारो। जौने पाँव आए हो वही पाँव लौट जाओ। हम ना दियब बच्चा, ना दियब। और हमार अठे जीव न जारो ना, ये अगिया उलच दियब तोहरे ऊपर, अगिया उलच दियब कि तो चले जाओ अठे से। ये मरी कटऊ दही लिया हम। अगर हमका बड़की अम्मा दही न दिया तो तोहार आज गाय बिकाई ना। हम बिकाए ना देब तोहार गाय, चाहे देख लियो। तोहार मुँह गाय ना बिकाए देबो, तू गाय ना बिकाए देबो, चैतराम पूत। ए हो, सुनत हौ? या अटके हैं। हाँ, खाली हाथ झिनकन जात है बिना दही के, एका जान लो पे देखो का करी थे हम। तोहार गाय बिकाए दे हैं झिनकन, बिकाई न देब। जाई थे, मुँह देखी थे, देखी तो तोहार गाय बिकाई, देखी थे हम, देखी थे। ए, तई दुआरे देखे रहो, यहू वाला कुकुर बिलार। हाँ, अब चली साग सब्जी काटी, कुछ बनाए डारी। देखे रहबे हम, तू जाओ अंदर, जौन बनावे चुनावे क तौन बनाओ चुनाव जाए। अब आवत हैं। हाँ, पांड़े आवत हैं गाय लिए। घाट बाढ़ चाहे जस मिले, बेच डारे हो। हाँ, गाय बेच डारे हो। ये हमरे बस के नाई है दादा, दिन भर तू गायब रहो, बोरी खवाई हम। ओकरे बाद गाँव भर दही दूध मांगा, हमें उनका देई। हमरे बस के नाई है, बेच डारो, मन होए राखो। हम तो कहते दोनों निपटाई दियो। चली दादा रे दादा। ए भैया, जाओ, हमरे द्वारे पे गाहकी आवे वाले हैं, तू हटो अठइन से। तो पूछो नहीं सकी थे दादा, हम पूछी तो गैवा बेचबे हो का? देखम ठीक लागत ही गैवा तोहार। तू ही खरीदबे हो इनके गैवा? नहीं, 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 तू खरीद ले जाओ, खरीद ले जाओ, बड़ी नीक गाय है, का जान लियो। बस ये आए कब्बो का लात मार देती है और बाकी सब ठीक है। ए, बिच्चम तू काहे बोलता? तोहार मुँह पाथा बब्बे है। ले जाओ, ले जाओ। जाओ, खरीद ले जाओ बढ़िया। हाँ भैया, का कहत हौ? ये तुझे कै किलो दूध बताई नहीं? 5 लीटर दूधवा बताई नहीं भैया। 5 किलो बताई नहीं दूध। 5 पौवा नाहीं देती, 5 किलो बताई नहीं। 5 पौवा नाहीं देती, ये तुका झुठवाई नहीं, एका जान लियो। हाँ? ए लुटावन, ई का कहत है लड़िका? भैया, ये गाँव लड़िका है, एके बात में न पड़ेउ, ये बहुत बोलत है। चेहरा मोहरा तो बड़ा नीक आदमी जान पड़त हौ, बहुत झूठ बोलेउ। अगर ये बताओ, इनके यहाँ दूध होते तो दही न देते? इनके यहाँ दूधवे नहीं होते, तब तो बड़की अम्मा लगे आन, अब दही मांगे, तो बड़की अम्मा कहेन, "हमरे यहाँ दूधवे नहीं होता है।" जौन नहीं कही गयवा बिया नहीं, कहूँ 1.5 किलो दूध देती। दही मांगे और नहीं पायो तो भैया, ये है आग लगावे खत्ती ठाड़ उठाइन। हे भैया, हाथ जोड़ी थे चले जाओ अपने घरे। नहीं तो तोहार खरीदे मन, हम रोकतो नहीं है, तोहार मन है अगर तो ले लियो, हम काहे करे रोकी, बढ़िया गाय लेके जाओ और का। बस ये एक बाजी मूड़ मार देती, हाँ, जो बोरे जइहो तो मूड़ मार दे, हाँ, एक बाजी मारी रहा, बड़की अम्मा गिर गई रहा, 3 महीना दवाई कराई तब ठिकानी। यही मेर है। अरे तो बड़ा गड़बड़, बड़ा गड़बड़ है, बड़ा गड़बड़ है भैया। अरे पांड़े भैया, तनिको मर कहीं नहीं है, देखत हो कतरा सजुआ गाय है। अरे तू हाथ लगाई देख लियो। अब हम भैया तोहार बाद में सुनब, पहले एके सुनब। हाँ, कहो भैया, का का है? ई कुकुरे बिलारी तो लात उठाए मरते नहीं है, कब मारिस रहा भैया हमरे मेहरारू? कहीं मारिस नहीं ना, या देखो, या हमको झूठ बोली तो जिनकन कबो झूठ नहीं बोलते, एक बात जान लो। अच्छा, ये बताओ, कौन लड़के झूठ बोलता है? हम नानक कहे अभी को झूठ बोली थे। बड़ा भले मानुष जान पड़त हो, बड़ा भले मानुष जान पड़त हो, भले तू बतायो ताओ, ये तो कुछ बताइबे नाहीं किहिन। हाँ, पकड़ाई देबे रहे, पकड़ाई देबे रहे भैया। अरे भैया, हमसे बतवाओ, हमार गहकी आओ गाय हमार खरीदे आए है कि इनका है? हमरे गयवा का हमसे ज्यादा ये जानता है। भैया मान गेन तू का। हाँ, मान गेन, पोड़ पटीदार के लड़िका हो तू, मान गेन तू का। आखिर तो कहो दादा, एक बात जान लियो। ना, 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 हम गोड़ हाथ ना तुराई पाए भैया लुटावन, लड़िका सही कहत है, बहुत झूठ बोलो तू। पांड़े जी, इनके बात में पड़ा हो। तू गयवा देखा तो तू का लागत ही जतरा है, बतावा था, ये मेरे का है, वो है वहाँ कुछ। भैया, हम मान गेन तू का, मान गेन तू का। तू गाय लेके जाओ, पछताबो, खूब पछताबो। इनके गाय खरीद लेके जाओ, अगर तू मूड़ा पे हाथ देके न रोयो तो कहो तू। मूड़ा पे हाथ देके रोयो चाचा, हम सही बात कही थे। तू हमका नीक समय बतायो भैया। अब जाना तू का भैया लुटावन बड़ा मीठ बोल्यो रहा। हाँ, अरे दादा, गंगा जी के कसम खाई थे, इनके गाय ला खरीदा। अरे भैया पांड़े, अरे यार, अयोध्या को हाथ उठाई थे, कौनो ऐब नहीं है जोने बतावत है। इनके गाय के एक आदत और बुरी है, जानतो का? खड़ी होती तो ऐसे ऐसे हालत ही, ऐसे ऐसे हालत ही, ऐसे ऐसे। दूमत ही, एका जान लियो, हाँ। और ये दूमत ही, और ये भगवान कुल्ले अइबे, भाई भगवान हो, ई दूमत ही दादा। वाह रे चैतराम पूत, दूमत ही। जैसे तू दूमत हो, जैसे चैतराम पी लिया था दूमत है, वैसे का बतावत हो? ए भैया लुटावन, ए, हम तोहार गाय न खरीदब। ना, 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 हम जाइत हन, हम जाइत हन। आज तू का भाई बिना मारे छोड़ब ना। पांड़े, तू 10 मिनट रुक जाओ बस, 10 मिनट। और 10 मिनट में इनका खेद के आज। आओ, आओ, खेदो, आओ, खेदो। आओ, मरिया तू, आओ, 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 मार के दिखाओ, आओ। भाग, भाग, भाग।